अरे ओ चिंटुआ, ए चिंटुआ, आओ भैया। का भाई? कहाँ रहे हो? सोत रहेन, और कहाँ रहेन? अरे जाओ, भैंसिया के चलाए खवाए दियो, हटाए दियो भैया, इतना दिन निकल गवा। जाओ चलउतौ ना। हम जाई चलावे? तब के चलाई? जाओ चलाए दियो, कोयर पानी करो तो हम बेच दियब हम। बेच दो, आधा तू ले लियो, आधा हमें दे दियो। हाँ। हाँ, और हम जाइत गुच्चू खेले। लतखोरे निकल गया वहाँ, तोरे मामा के दो ठो लड़के आवत है। आओ तो सारे वे और हरामी, हम जाइत गुच्चू खेले। का बताई हाल, मारियो मिटाई दिहो तू। चलो ये बैठी त करो ना, हम उनका खोल के हाँक दियब हम। जाओ खेलो। ए दुनिया ऊट पटांगा, किते हाथ त किते टांगा, रत कुकड़ी देंदी बांगा, ए चक दे बट्टे, ए दुनिया खेल तमाशा। उतर रे सारे, पंचर होइगा, देखात ना है? का भई रे? पंचर होइगा दिया। हाँ, सही। तब? अब का करा जी बे? पैदल चला जाए? ते का करा जी? एका बहाए दे ही। हाँ, चल बहा, फूफा तो पियत हइया है। चल। दूसर लिया जाए। अबहीं कुल आए ना आए दादा, कहाँ रह गए? अबे कहाँ से कुल भाई आए ना आए? देखात तो ना है कुल। देखी तो है। अब जो कुल का कब निकले घर से। फूफा! ई का भई रे? का भई रे, कहाँ गिर पड़े हो कुल? रे का है? कहाँ कुल गिर पड़े हो रे? कुछ हो रहा है फूफा, ईटा आई गए रहा। हाँ। बैगन। टूटी मरी, टूटी। टूटी मर गई? कपड़वा लेकिन महिला के फूफा। फूफा चलो। चलो। ला फूफा, पानी वानी लाओ। पानी वानी ना है भैया, मिठाई उठाई पैबो ना है, पानी वानी लाई थे हम। तब का हो? हमरे यहाँ पैबो चीनी। चीनी अपने गाने में डाल लियो। चीनी के का भाई? चीनी के खाई? चीनी खाया हो गया इतना दूर से, खाना वाना बनवाओ जाओ। अरे तब तो ये का खाबो? चिंटू का जो मुर्गा उर्गा लेके आओ, हाँ भाई। तब और का, उतना दूर से का करे आओ है? मुर्गा खाई है। और का, फूफा नहीं हो? अरे हुए तो फूफा गान मार लिया बा। और का नो? हाँ फूफा, कुल नहीं करे जी तोरे साथे। अच्छा। चिंटू को बुलाओ फूफा जल्दी। ए चिंटू, ए। ई सार और हरामी, बैठो। इतना लोफर है भाई, आओ निकरी जात है दिना भर, अब देखाई नहीं परत। भैया चिंटू। ऊ सार तो रहीन मियर है। हाँ, हाँ, तोरे नहीं। तब और का हो? आए हो रस्तों में गिरा पर, अरे तबाही मचाए हो। तोहरे मोहब्बत में गिरा है। सुनो ना रा फूफा का आ गया। ई सार मरे वाला झूठे आएगा, चल हमारे घरे भाग। चिंटू। आवत तो है वहाँ दे। आवत है, आवत। ए, नाई ज्ञान बप्पा। आओ, तेरे मामा के लड़के आए, आओ। यही कुल सारे आए के तब की तहा चढ़िया चुरा लेके रहे। अरे, अब उठाए ले जाबे करी। कहिए तो हम चला जाब, बताई दी था। अरे, लड़के नीक है, तू बेहल्ला रह जाबो जिंदगी भर। हरामी है। गली गली हरदम छुटवा देता, हमरे का कहा था? हाँ, इतना नीक नीक लड़के है भैया, और हाल चाल ठीक है? अब सारे आए के ले कुल। हाँ। अब फूफा, अब मंगाओ, अब मंगाओ। जाओ, चीनी ले आओ। चीनी? फूफा, हरदम हमारी तो चीनी पीबो। हम चीनी उन्हें ना पीबे, जान पायो। पैसा दे दो, हमरे जाए होटल में खाए। ठीक है, और का? चिंटू? हाँ। ले जा भैया, अठे चाय प्याला, दे पैसा दिया ना। अब बड़ा होटल पर जावा जाई। चलो। ले जा। अरे हम पप्पा, लेकिन इनके सबके संगरी हम ना जा। चला जा बच्चा। देखो ना फूफा, हमरे जाइतन घरे। इतना नहीं है, लड़के तो दूर से आए, फूफा से बैठाए, और तू ये तोहार यह नौटंकी रहत है। ये हरामी है। हाँ, इनके यह नौटंकी रहत है। बहुत सीधा, हम हरामी हैं। देखो फूफा, हमरे जाइतन घरे। नहीं, नहीं, जाओ ना बच्चा, जाओ ना। हाँ, जब एक समझा लियो। जाओ चिंटू, प्याला पैसा दे कि दी? रखे हुई था। जाइत। जाओ। लड़िका निकल गए हमार नकद्दर। का बताई हाल, ई हमें हरदम तीन बनाए रहत है, जैसे जान पड़ता है हम बेकार हन एकदम। हमरे आगे चलो कौनो मेर कटी, बैठी तो कुल चाय पिया लावे, चाय पानी तो दूध बेचारे आए। ए दुनिया खेल तमाशा, ए टेढ़ी मेढ़ी। जो ये कौन होटल हुए रे? अरे भैया, आप गाँव में है पैबो। गाँव में फाइव स्टार बोल के लेके आए हो रहा। हम बोले रहन, तोहरे बोले रहो भैया। अच्छा, चल, यहाँ पे लेके आ भैया, यहीं बैठा जा। हमरे बैठे थे, लेके आओ थे। का ले आई? नमकीन, नमकीन ले आओ। कुत्ते बताओ थे, बहुत बैठे थे। अरे बहुत हरामी हो सारे हो। ए चिंटू भाई यार, गन्ना छुए के मन कहत है। तो का करी भैया, हमार गन्ना ना होए ना तोरो, बहुत हरामी आदमी। तब यार तोरो कुछ ना, कुछ ना, हमरे है ना, कुछ ना कह पइहैं। ना भैया, बहुत हरामी, हम ना तोरा। अरे तूर दियो चिंटू। हमरे है तब का करी सार? तोहरे हो? हाँ, तूरो, तूरो। देखी तैं का कइले, तूरो तू जा। तो सार मारे वाले ना यार। तूरो बा यार। कौन बा रे गन्नवा तूरत है? रुक सारे भाई, हम बताई थे, रुक। ए, रुक, कौन बा रे गन्नवा तूरत है मार? अरे भैया, दूसरे के है मार के नहीं, दूसरे के है ना। तू ही तूरे। ए, हमरे कहाँ कुछ है? हमरे आज अरे ना भैया, छोड़ा ना। अरे भैया, तुम नहीं मारे, अरे राधे भैया। सार बहुत हरामी रहा। काहे भाग गया रहा सारे तोरे? भाग काहे आओ, गरा डंडा लिए चल तो, कहाँ है सार? रहे दे भैया, हम मार वार के गाँव। चलो हटाओ। चल भैया। यार खर्चा पानी ना है, कुछ जुगाड़ हो जात तो सही रहा। आए हम कौन जुगाड़ करी? हमसे ना होई पाई भैया, तोहरे करो जो। अरे भैया, केउ है ना, देख ले, ताला मारा, केउ ना है। जा, जा। अब वही, वही फंसाया रहा मारे से साहब। अब सी डंडा वाली हन, केउ कुछ ना कह पाए, ते जा उठाओ, केउ है ये ना, देख ताला मारा है। उठाओ, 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 उठाओ। ए, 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 कौन है रे? केहू नहीं हुआ भैया, केहू नहीं हुआ। यहाँ तो काम आया है, चलो। अरे भैया, न मारे, न मारे, उन्हें कुछ सारे बजाए दीने। के? अरे उन्हें कुछ जोन आज मिला। कोई बिना मारे छोड़म ना है। नहीं भैया, न मारे। दुई चक्कर होई गए। अरे रहे दे भैया। दुई चक्कर होई गए। अरे यार, कितना बड़ा हरामी चाहे यहाँ पहुँचा रहा था यार। का रे सारे तोरे फिर भाग गया है रे। भाग कहाँ वगैरह फुफक बुलावा है। अब की कौन में बच गए हैं? मारा नहीं हो? बच गए, आवत आवत ठुसार मार दी सो। चल तो बता कैसे सार मारी, चल अब तो। रहा दे सार, फिर गला मार मार के हो। कौन होटल कहीं बचाए हो रे? फुफ्फा, यहाँ आओ तो बताई, यहाँ आओ। काहे? देखो सरदार कितना बड़ा हरामी है। हाँ। एक जगह के गन्ना तुरवाई तो हम मार खवाई, हाँ। और गौवा में तोहरे गेहूं रखा रहा, वो चुरवाई, सारा उतना मारिस हमरे इनका आदमी हो। हाँ। इनका सारी समझाओ तो। काहे तुझे रखा चाहिए क्या? मारो सारे, मारो, मारो। अरे बप्पा सुनो, बतिया सुनो। मारो, अरे मारो। बप्पा, अरे। उठे सब, इतना नीक लड़किया कुल आए रहे बेचारे, तू इनको होटल नहीं मचा अरे रहा। बप्पा। बहुत टपरा है भैया। चलो काका, चलो फूफा, बहुत तेज भूख लागे, खाना। आओ, चलो बच्चा, चलो भूख। आओ, खा पियो तो बुखार होबो। आओ। अब जाओ या तो हमरे घूमे आए। कहाँ जात हो? जावा या तो कहूँ घूम आवा जाए। जाओ, जाओ, जाओ। जा, चिंटू, चला जा, ये जा। ना हो जाए साथ में माँ। नहीं बप्पा, हम ना जाब इनके सबके संगरिया भाई, दुई जगह पे लुआई नहीं अब। हाँ, हाँ, वो तो पता है कि नहीं, इतना नहीं देख ले फूफा, इतना मोहावा या तो चल ले हमरे घर, जब ये उठा नहीं, ले। नहीं, रुक जा भैया, लिया जाओ। इतना नहीं लड़के कुले तोहरा दत्ते नहीं खरीदे, जानी था हम। चल। जा, चला जाओ, घूमे जाओ। ए दुनिया ऊट पटांगा, किते हत्थ ते किते टांगा, रत कुकड़ी देंदी बांगा, ए ते चक दे पट्टे। अरे बुझाई गई? बुझाई जाती है हरदम यार। उतर तो बताई। उतर रे। उतर तो बताई, उतर। चिंटू उतर। भैया, बाइकिया खरीदबो? अरे भैया, हम कबाड़ खरीदी थे कि बाइकिया खरीदे तोहार? तो यहो कबाड़ ही समझो। कबाड़ ही चोरा। ए सार, कबाड़ में कहाँ मारब? चोरा तो नहीं लाए है? नाही भैया, यही हुआ है। हमारा ही हुआ, लेकिन ये कुल सारे बहुत हरामी आदमी है। देखो, हम बीएचए का, बीएचए, बीएचए नहीं, ये सामान हम ना लिए भैया। कह दे, सुन सारे, 5000 तू ले लिए ना, और खर्चा पानी हुई, का करू, कबाड़ है वैसे। नाहीं भैया, हमरे बप्पा मारे हैं, हम एका कुल नाहीं करे। बस सारे हमरे बचाए ली थे रे, हर जगह यहाँ समझाए का सारे का? ना बस, हम नाहीं करब बिल्कुल भैया, नाहीं। अरे बेच दे भैया, अरे बहुत फायदा है, वही तो ये 5000 लायक ही, पुरान हो जाए और 2000 में बिकाई। बेच दियो। हाँ, आओ भैया आओ। हाँ, तो कई रुपए लेबो भैया के? जितना तू दे दियो, कबाड़ में समझ के ले दियो। ऐसा है तो हम 5000 रुपया दे पाई। 5000 झट पाँच हजार हमरे घरे। चलो, हमरा हाँ, रुकबा, साइकिल। रुकबा भैया, एक काम करो, 10,000 ले ली। 10 ना है, साइकिल थोड़ी ना बेचा जाता, अपाची हो भैया, चल हमरे घर ना, चलो। 10,000 तो बहुत है ना। अच्छा चलो, 15,000 दे दियो। 15,000 लायक तो ना है, लेकिन दे दी थे। हाँ, दियो जल्दी। ठीक है, पैसा दे दो। पे मार। कैश नहीं है, मार दी थे हम। दे। हाँ, अपने मोबाइल तो, तै सारे दे, अपान वाला दे। हाँ, हाँ, रुका। ले भैया। मारो। तू ना देखो। गवा? हाँ, पहुँच गया। हाँ, पहुँच गया, चल। पहुँच गया। ठीक है। उतर भैया, तू ना हुए। यहीं खड़ी कर दो। ना, आप तो खड़ी करो। ले लो, हमरे जाई थे। फुफ्फा, भैया। लड़कवा सार तहार कितना बड़ा दलिद्दर है, का एको रुपया दिया ना रे खर्चा उर्चा? पैदल काहे आयो? पैदल काहे ना आओ जी, जब बेच दी बाइकिया। हाँ? इतना गोड़ हाथ पकड़ेन कि ना बेच। नाहीं बप्पा, नाहीं बेचब। हमरे गोड़ हाथ कुल पकड़ेन कि ना बेच भैया, फुफ्फा का करिए, एक ठू है। ए सार मारे न मारो का सारे का तो बताए। फुफ्फा तो ना जल पाए। हाँ। नवे गड़िया 15,000 के बेच दी। अब कुल सार रखे हैं, मांगो सारे से। का क्यों भैया? अरे बप्पा, हम तार दइए नहीं, कुल बेचवाइन ही। अरे हम जानी फुफ्फा, अरे अब जाई थन। ई सार चोरी का इल्जाम लगावत हमें। देखो, बैठो। बताओ। का करी बप्पा, हम घर आरा छोड़ चला जाई का? अब हम कुछ नहीं जानी दादा। ऐसी तो का वहाँ का? ऐसे बैठो। मारत ना है तो घर आरा छोड़े का? रहे दे, हमरे जाए अरे जा। बहुत तोरे सब नीक, हम तो सबका जाए तो पढ़ा लिखा हो भाई, ये का हम जानी था। तब मारो सारे का। रुक जाओ, अरे नहीं बप्पा, मानो बप्पा। मारो, मारो, मारो। सुनो बप्पा, अरे बप्पा, आज हम मारो, अरे मारो। दादा गोड़ा टूट गए रे। कितना नीक, नीक। मार, मार, मार। रहा दो, रहा दो, रहा दो ना, एक लड़का है, कहूँ बैठो। जब भाग सारे। तोहरे के मुंह में मूत मारा। भाग सारे, भाग यहाँ से। अंदाज तो कितना नीक जा, हो। जा यहाँ से भाग। आओ तोहरे साथ मिलो, मुंह में मूत मारे। अब हमें जाए घूमे आए। जा भैया। कुछ खा। अरे मिठाई लाने मोटरसाइकिल लइके दादा, लइके मोटरसाइकिल मिलवाए दे। हुआ? आए? बाइकियो बेच दिया गया, अब का बेचा जाए? साइकिलिया है ना फफाली? हाँ, मोबाइलियो। करे सारे तोरे कितना हरामी हो रे। तू भैया हमें इनके लगे ना आओ, जाओ। हमें लगे ना आई? हाँ। इतना मार खाओ सार, दोनों जन का बहिन मरबे करब हम। बुलाई फुफ्फा का? फुफ्फा हो। तो रहे दे भैया, रहे दे। हाँ, तो चुप रहे हो। और जाओ यहाँ, हमें इनके लगे ना आओ। और सुन, एक ठो मोबाइलियो हुई, वो जान वान ना पाओ तो इसे रखे रहते हैं। हाँ। तो वो चल। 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 फुफ्फा हो। भैया। भैया तो बेच दी थी, यार, मन हवाइये ना है, ओका चिंटू के बुलाओ, हमरे जाई भराए लाई। ए चिंटू, ए भैया। का भे बप्पा? चला जाओ, भराए लाओ, काहे जियरा कचाइन किया हो भैया? नाहीं बप्पा, हम इनके सबके संघरे नाहीं जाबा। काहे का? बहुत हरामी है। रहा दे फुफ्फा, तो हमरे जाए, अरे नहीं, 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 लिहा जा भैया, लिहा जा, चला जा, इतना नीक लड़के का। इतना मुहावा जाता है, ऐसे पूछ लो चाहे। हाँ भैया। चला जा बाबू भैया। ये तो चला जाए हमरे सबके साथ। चला जा भैया, दुकनिया ना जाना जात है। चल लड़के लौटा लफाड़ी है भाई, जाना तो कोई ना। चल यार, चिंटू देखा गुस्सा नहीं, चल। जाओ। अब तू बस मा रही ना गया हो, अब तू बहुत तोहार आदत हो गया खराब। का करी? अच्छा, धंधा पानी बहुत खराब है भैया, गाहकी वाहकी होते नहीं है। आएगा, आएगा भैया। हाँ भैया, कहाँ हवा भरा तो भैया। मने हम हवा भरी थे कि कबाड़ खरीदी थे? कबाड़ खरीदत थे। ये ना जान पे मोटरसाइकिल बेच के गवा गए रही ही। अच्छा, यही बेचा गए रहा? अरे हाँ, हम एक तो बेचो रहा तो तब चिंटू यहाँ हवाइये नहीं भरा थे। तब अगवा चलो। ना, इतना दूर है ना जाए पाइब। ये भैया, कै हजार तक बिका जाई? 1000 साइकिल, 1000 में बिकाते, तो आज समझ ना। अब या भैया है, देख लो, ये है हुआ। ये हमें लागत है बवाली काके के लड़का हुए नहीं। ऐसे का सारे, वैसे का है? हाँ, हाँ, वो नहीं खोए, वो नहीं खोए। अरे तब कौन टेंशन फुफ्फा हुए हमार। फुफ्फा हुआ है। फुफ्फा हुए था। हाँ। तब कोनो टेंशन ना है ना? तब टेंशन नहीं है, तब कौन बात है? तब कै हजार तक ही? कै रुपये देबो? दे दो 15,000। काहे सारे तो हमरे बप्पा का भिखार कर डालते हैं। सुन सारे, ये वैसो आखिर में क्यों चलावत है ना, वैसो कबाड़ी, हमें बेच दिया जाए ना। लेकिन नवा ले लिया जाए बेच के रे। बेच लो भैया। हाँ, नवा खरीद लिया जाए, देखो भैया, हम लिए तो 2000 रुपया देबे। 2000 तब रे, चल ले हमरे। ना, हाँ। तब 2000 कै रुपया लेबो बताओ? अरे एक काम करो, 3000 दे दो। 3000 नहीं, 2500 रुपया दिया हम। चलो ठीक है, कुछ तो मिलत है, हटाओ। ठीक है। हाँ, चलो 25 दे दियो। वो वहीं किनारे खड़ा कर दियो। ये कबड़िया में डाल दे अंदर बन के, ला हम डाल दे। ते ना जान पाए? का रे? फुफ्फा का मोबाइल चुरा लायन है रे। ते इतना होशियार होई गए? कब? सारे हमरे पप्पा मोबाइल चुराए ला है। ते चुप रहते, का बोला अरे, तोका चाही कि ना पैसा? भैया, मोबाइलिया कब, मतलब, कितना में लेबो? मने, कोनो बतुआ था कि चोराए के लाए, चोराए के लाए। चोराए के सार हरामी है, चोराए। फुफ्फा के हमरे मोबाइल चोरावा जाई। चोराए के देख लियो, अभी लको नहीं लाग है। खड़िया दी जैसे कि। खड़िया, हाँ। तो ऐसा है कि ले तो लेबे, लेकिन कोनो बवाल ना हुए भैया। बवाल कैसे हुए? याद है, उनके लड़का जब खड़ा है। तो ठीक है, तो अपन मोबाइल लाओ। ले लियो 3000 रुपये। तीन, झांट हम चले हमरे घरे। कै रुपये लेबो बताओ? अच्छा, तुम ही बताओ भैया, कै रुपये? चलो, 4000 दे दे, लाओ स्कैनर वाला। ठीक। 4000 दे दियो कुल। ठीक है, कोनो बात नहीं। चार, दुई, छः, 6500। मारो भैया, जल्दी मारो। होई गए। हो गए? आई गए, आई गए। आई गए, आई गए। चल। चलो। चिंटू अब। आप कहाँ चली? अब चलो घरे, का हो, खाए पिए कुछ ना, चलो घरे। मने मोबाइलिया नीक है कि हाँ हो, चलत तो है। ठीक है, कौनो बात नहीं। मने बवाली काका के इतना धन दौलत है, इतना पैसा है, वो मोटरसाइकिलियो बेच दीन, कुल साइकिलियो बेच दीन, मोबाइलियो बेच दीन, कौनो तर तबीयत तो नहीं खराब होई बे? चली देखी तो। का रे सारे, ही रुको तो बताई। का भय रे? तोरे सारे हमरे बप्पा के मोटरसाइकिल बेचो। हाँ। साइकिल बेचो। हाँ, हाँ। जहाँ तक मोबाइलियो बेच दिहो। बेच दिया गया, जहाँ तक के का। बेच दिहो, एको रुपया हमें देबो कि ना? तोका रुपया कौन काम है रे? और सार ज्यादा बोलबो तो ही मारा जाए ना, चुप्पे में चलो, बोले ना कुछ। सारे ये इतना जगह में मराओ खड़ा है चोरी करवाई के। अबे मार जो है ना, चला चलो चुपाई मार। जय राम काका। जय राम भैया, जय राम, जय राम। कहाँ रहे हो भैया? बस ऐसे घूमत रहेन काका, तो तोरी में चलाएन। का हाल चाल है? बहुत बढ़िया, अपन बताओ। अरे घरा में केहू के तबीयत खराब है? नहीं तो भैया। तो ई मोटरसाइकिलिया, साइकिलिया, मोबाइलिया काहे बेच डारे हो? अरे हम ना बेचब, चिंटुआ बेची सो, ऐसा ही तो बहुत डाकू होई गवा है, बहुत वैसा ही नकद्दा होई गवा है। अरे भैया। नहीं काका, चिंटुआ नहीं बेची सी। हाँ। तोरे घरा दू ठो रिश्तेदार आए हैं लड़के कौनो। हाँ। तो वही कुल बेची नहीं रुपया, वही कुल ली नहीं। नहीं, नहीं, हमरे नहीं भैया, भतीजा हमरे बहुत अच्छा है। अरे काका, का कहत हो? हाँ। अरे रुपया हम ही दिहन है, वो जौन हमरे दुकनिया बाहर है कपड़ा वाली पर, वहीं बेच के वो चला गया है, रुपया हम ही दिहन है। अरे दादा, हम अपने चिंटुआ का बहुत खराब जानत हैं, वो कहाँ कहाँ मारा गए, कहाँ कहाँ गरियावा अरे चिंटुआ कहत रहा ना बेचो, ना बेचो। हाँ। लेकिन वो कुल का मरतो रहे, गरियावत रहे और बेच के चला गए कुल। हाँ। अपने सारे लड़के समझाते, हमन का मारत गरियावत है। हाँ। अरे यही दोनों रहे, एक मिला ये रहा, एक मिला ये रहा, ये दोनों रहे, आए बेच के गए हैं कुल। का ताकत हो? अब हम जान पाए लड़का हमार सोना घतन ना तो तब माटी के दियो। ए दुनिया ऊट पटांगा।